दा रानी, पकड़ी लेबइ। तोरे साथे हमार रचको आवे मन नाई रहा। काहे रानी? हमार भाई बाप इतना सिफारिश करन तब तोरे साथे चली आए। सखी सहेली कहेन बहुत सीधा साधा है, बहुत सीधा साधा है। तहार मोह लग के चली आए, नहीं तो हम तोरे साथे आई ना, हमका 72 मनई पूछत रहेन, तेल लगावत रहेन। जनम छिनेरिन रहे का रे तई? मार जन तमाचा ना मुँह लाल हो जाए। तहें तो कहत है 72 मनई हमें पूछत रहेन। सुंदर रहे, सुशील रहे, संस्कारी रहे। हमरे गाँव भरे में हम हर एक क्लास में टॉप करत रहे। अच्छा, ई बात है। चाहे अरहरिया इंटर कॉलेज हो, चाहे मड़हिया इंटर कॉलेज हो, कुल में टॉप करत रहे। अरे रानी, तू अरहरिया में जात रहू का? नहीं गाड़ू, ओकर कॉलेज के नाम है। अच्छा, कॉलेज? तब तो बहुत टॉप रहू पढ़े में ने। और का? अरे रानी, अब तोहका तो हम एकदम लगियो ला रहा अपनी, टेंशन जिन ला। हम मेकअप लिया के देब, लिपस्टिक लगाब जानू, और तो और तोहका हम गोरुआरी में ला रहा। हाँ, भगवती के लूटू, तू हमका गोरुआरी में लड़बा, हम वहाँ लौट जाब अपने घरे। नहीं रानी, जिन जा, जिन जा। हमार कहे मतलब जानू, जवन आवत हम चोरवाइन ओराइन ने, गोरुआरिया में रहबू तो भैंसी वैसी लखत रहबू। अच्छा, ई बात है। हाँ रानी, तो तोहार गोड़ ओड़ दबाव एकदम, टेंशन तू रचियो लेबे जिन करू, अब जवन कहबू तवन तवन करबै। अब हमरे थकाई लगल, हमसे चल नाई जात बा। अरे रानी, तू इतना टेंशन जिन ला, पहुँचा हम तुरंते तोहार गोड़ दबाव, खाना वाना बनाई देब, खाई लिहू तू, आराम कई लिहू, बर्तन उर्तन हम कई देब, चूल्हा माज देब, साइंत देब, कुल चीज कई देब जानू। और ये तक ठीक बा, तोहार गोबरा हम बहाई देब। हाँ। भगवती गाड़ू बोले तमीज नाई उनका रचको। डगरो चलन मने सुनी कहीं पगला ही है निके। अरे रानी, जौन भैंसिए जिया ही ओकर गोबरा फेंके के बात करता ही। तब एस कहा ना। और का? तुम्हारे पिछवारे छिनार नाई साफ रहत ना, घास जाम जात पता नाई कहाँ से। बेचारे ना है बाबू माई त मरबई करही, जे देखत होई उहो गरियावत होई। घरा वाले से ज्यादा सारन पड़ोसी देख के जरत ही। कौनो काम नाई करत, फालतू ही घूमत रहत है। ऐसे लागत इनका लड़के बच्चा त अंबानी के आगे पीछे टहरत रहत ही। ई कवन सरवा एकरे सथवा बाटे? ई मिर्चुकहा सार के है एकरे साथे? देखे में जैसे कलूटा एकदम लागत बा। आवे दो उनकी पूछत ही हम। इतना दिन पढ़िन लिखिन हमरे साथे लतेरे में जाके ढिकुल खेलिन, आज हियाँ एकरे साथे घूमत ही है। लागत एकरे साथे बियाह होइ गए एकर। ए, रुका हो। पहचानत हो? हाँ, हाँ, पहचानत है। अरे, ई सरवा कौन है? हमरे मेहररुआ से बतियात है। आवे दिन है, बतावत ही हम। ई सथवा में के है हो? अरे, हमार मनसेधु है, और के है हो? तोहर मनसेधु है? और का? ई चिमिरखी है, तोहर मनसेधु है? का करी, फंस गए। हमरे में कुछ कमी रही गा? ऐसन बात नहीं ना। तब काहे एकरे साथे देखत है, पैदल घूमे जाते, हमरे घरे चार चक्का गाड़ी, दो दो तीन तीन ठे हमरे दो चक्का है, तू एकरे चक्कर में कहाँ पड़ गयो? का करी, भाई बाप के लाज रखे चली आए, नहीं का लाज रखू है? इतना दिन हमरे साथे पढ़े लिखू, एको दिन बोले हो तो तोहरे खातिर हम आपन जान तक दे दे। शादी ब्याह तो दूर के बात रही। अच्छा, चलत है, गुस्सात होई। का गुस्सात हो, चिमिरखिया सार? चलत है, बाद में मिलब। तोहार जिंदगी बेकार है इनके साथे ससुर के। के रहा उ? के रहा, हमरे साथे स्कूल पढ़त रहा, हमार दोस्त यार रहा, हमरे नैहरे के रहा। काउ कहत रहा उ? काउ कहत रहा, ये कहत रहा, हमसे शादी भई होत तो का एक कदम न पैदल चले दे। अच्छा, ई बात है? और का? ऐसे कर, बैठ अब हमरे ऊपर। बैठा रानी, जल्दी बैठा। हाँ। रानी, तू टेंशन लेबे जिन कर, अब तोहे हम पैदल चलाई न देबे, एको परग। हम चलऊ वाली नहीं, जाना ही नहीं। हाँ, हाँ, तू हमरे साथे चली चला बस। हाँ। का भा रानी? चोकाई गई अखियाँ में। चोकाई गई? तो उतारा। काहे? आँखी मरे जल्दी। चलत तहा, हमरे दुई परानी खाना बने चाहे। अगर बुढ़वा खाना बनाए, हम तो कुछ छोड़ चली जाबे, इहो जान ली। टेंशन लेबे जिन करे, चला दुनू जने बने खाई लेबे। चला। जल्दी चल, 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 चल। चला खाई, दिमाग खराब कर है। अबे हमें खाना वाना बनावे के पड़े, जानता है ना सही। और भी दे। हाँ, चला मिल देते, टेंशन नहीं लेते। ए, बुढ़वा सार आवत, हाथ गोड़ धो जल्दी से, सोई जे। जान न पावे चार खाना बनावे। सोई, सोई, सोई जल्दी। हाँ, सो। और बर्तन घरे माजा। हाँ, हाँ, टेंशन नहीं, सो पहले। चली, बड़ी तेज भूख लाग बाटे, खाना खाई लेई, हाथ गोड़ धोए ली नहीं, पतोहिए नैहरे से आए बाटे, लागत कुछ ले आए हो बढ़िया बढ़िया बनाए, खाई ले, ओके बाद आराम करी, तब देखे जाए फिर। अरे, हमरे भूख लाग बा, हम दुनू सोवाई के हैं। अरे हे पतोहिया, हे, अरे राम रे, बात छू लेते का। तो जना घोड़ी बेच सोवत हो, बढ़िया सोवत बा। उनका बुझे का देखा, रुक जा, बताई थे। गोविंदा, अरे गोविंदा, ए! का बाबू? अरे यार, तू सब सोवत आ दुनू परानी, यहाँ भूख के मारा हमार जान जात, खनवा कहाँ बा? का करे तू पहपट में उभे है, इतनी दूर से आए ही, थका मांदा ही, तोहरे लाज शर्म लागत है? इतना जवानी चरमराए, हम बियाह कई लेखे, हमार मेहरारू तोहे पानी खियाई ना पाए, जाने नहीं आज के बाद। अच्छा हट, चला हियां से। तबे हमरा ही घर, हम ही हट चला जाई। मनई की ना सरऊ बनाओ खियावा, दुनू परानी बनाओ खियावा, नाई फिर झोला झंडी ला, यही लागे। चला जाए हट के से दुनू जने। क्या ऐसे? तू सोवत है, वो सोवत है, शर्म ना लगत तोरे। तो हईन बड़ा कहाँ शर्म करता है, चलावत है चापे। आ ये हट चला हियां से। अब हाँ हकना उठाओ ना, दुनो जने पीठ बहाए दे, जाना कि नाय? क्यों रे? कितना दूर से आई, चल के हमार गोड़ हाथ पिरात, मुड़े कच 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 मचाए हाँ। अरे रानी, तू सोवा, हम तोहार गोड़ दबाए दे। बाबू, तू हट हियां चला जा। एक आधी उम्र हमार बियाह हो बाटे, आज तू ही बीच में बेहर खोदत हा। अबे लड़के बच्चा हमारे भवा ना है, तू हट चला जा। ना हाथ लगावे पड़ जाए, कहा हट जा, हट जा। रानी, तू एक बूढ़ा खटाए ना, हम झोला झंडी ले तुरंत अपने नैहरे जा। ना रानी, तू यहीं जाओ। जा बाबू, देखा तहाँ, देखा बे, घेवरा तहाँ, लाज नहीं लागत बे। यार बता सारे, हमारे घर, हमारे दुआर, सब कुछ हमारा ही, हमें हट चला जाई, इकन्नी कहाँ छिछोड़ी ले आई क्या, सब कुछ हो जाई, अब हम कुछ ना भाई। ऐसन करा, झोला झंडी लेके दुनू परानी निकल जा, मैं घर से निकल जा, कहता ही। कई घर बनाए है तू, जो निकल जाए। दहिनाती छछनरी, के का कहे है? हट चला जा, आजा बाबा घर बनवा है। ये निकल रहा, नहीं जनता ना उठाओ चप्पल में पीठ बहा देता है। जिंदगी भर पूरा गोबर फेंका, आजा हटा हियां से। ओ देखा, मेहर बसा सारे के लाज शर्म ना आई जाते। जा शर्म जात ही, लेकिन कुछ दिन के बाद सोचबा हमार बाप का कहे रहा। पछतावा सारे। जा जल्दी तू जाता है हियां से। अबे देखा तू जाता है, देखा।